बताई, एक ठो हमार छोट भाई है, ई एतना परेशान किया, एतना परेशान किया, एका कौनो काम कहि दियो कि भइया तो खेते पाते क्या घर के कौनो या पस गोरू कुछ कइ लियो, तो कहते भइया हमार तो काम करे के मन नाहीं कहते, हमार तो कपड़ा गंदा होइ जाई, हमार तो किरिच खराब होइ जाई। ये चार दिन परदेस का रहि के है, दुनिया के नौटंकी करते हैं। ए छोटकना, भइया रे मोहित। हाँ। अरे हियाँ बच्चा, हियाँ बाबू। अरे चलबो खेतवा में, यहाँ गन्ना उखड़ी काटे हन, परची जानत हो कि धका धक, धका धक परची परची है। तब ओका मने कुछ गन्नवा उन्नवा करबो, इकट्ठा करबो, लई चलबो, छोलबो, ओका लदबो, तब तो चार पैसा मिली, बेचबो तब तो। हमार गन्ना उन्ना छीले में मन नाहीं लागत है, हाथ वाथ खजुआए लागत है। अच्छा। ई कपड़वा गन्नवे छीले देखाइत है। का हो? तो मने कपड़वा पहिरे तू थरिया थरिया तो खाना खाए सकत हो, और गन्नवा छोले तोहर परान निकसत है। तू गन्ना ना छोलबो, तू घर के काम ना करबो, कौन किनारा खेती पाती ना करबो, तो का करबो भइया? कहाँ से आई तब खावा जाई? हम गन्ना उन्ना छीले ना जाब भइया, हमार हाथ खजुआए लागत है। अच्छा। हाँ। तब एका जान लियो, हम अगर गन्ना छोलेन और बेचेन, तो एक पैसा आँखी ना देखाए भइया, एका समझ लियो। उ सब हम नाहीं जानित है। हाँ। बस जाओ तू छुई लो, तू मरो, हम नाहीं मरे के। हम छोली, हम मरी गन्ना, और का? तू ना करबा? हम कहे ना बोलियो। नाहीं तो तू कहबो तब हम करबे। मजूर ना लगाए पाव रहा। तो मने तू नाहीं खात हो घर? हम खाई थे तो हम ना छीले। जब ई देखत तो तोरा महंगा महंगा कपड़ा खराब हो जाई कि ना? हम सब समझित है। ई महंगा कपड़ा नाहीं, ई जौन सारा सारा दिना छुछुआत हो लिहा मोबाइलिया, हमें सब पता है। चुपचाप खेतों में हम चलित है और बांधे बोझ ओका गांजित है। और चुप्पे आ जाओ जल्दी। नहीं देहिया निकोल डरबे का, समझ लियो, ना आइबे, ना आइबे, ना आइबे। हुआँ जाए के पंप मार के फुलायो धइ के, हे खाए फलाने के, लिहा झूल जाए, जाए के यहाँ। वह सारा दिन मोबाइल, वह सारा दिन हुआँ गाँव घूमे। बेचबो ना गन्ना ना, हमरे खेते किसानी करे से चार पैसा गन्नो से मिलत है तो बेचबो ना, का करबो? खेत में जल्दी आओ, हम चलित है गन्ना बोझियाइत है, गांजित है, समझो? बड़ क्या है किरिच बनाओ की बर्बाद कर दी नहीं माए। हमरे घरवाली है गन्ना ढोआ ढोआ, अतना 50-50 किलो के बोझ, अब कवन मेर हम लेके जाइए हम? ए मारे डालते हमार बिल्कुल जिंदगी बर्बाद कर दी। हम तो का बताई, परदेसवा रहेन हुए ठीक रहा, हियाँ हमें लेके आए कि चलो भइया, आओ भइया, यह मुहान रहे, फोन करके बुलावत बुलावत, और मारी हम गन्ना ढोआ ढोआ हमें मारे डालते हैं। अब हम कहाँ चला जाई? परदेस में रहा रहेन, एसी कमरे में बैठे रहेन, अब हियाँ आइके हम फंस गए। अब दुनिया के बवाल हम का करी? जाओ हमारे घर वाले, नरक कर दी हमार जिंदगी आए। खेती और किसानी में बड़ा मेहनत होते हैं, मूड़ भर हमार चिपका जात है। हम का करी, कहाँ मर जाइए, बाप रे दादा। जय राम भैया। भैया जय राम, जय राम, जय राम, जय राम। सुनील भैया जय राम जी, का हाल चाल है? ठीक है, अपने बताओ। अरे हमरो ठीक है, तई उनके तोहरे गौवा के जे पृथ्वी पेलन भैया हैं, अच्छा, अच्छा, उनके हाँ। शादी तय होइगा है। तय तो होइगा है, सुनन तो है हमहूँ। हाँ, उनके बप्पा परो मिले रहा, हाँ। तो उनके शादी तय होइगा। अब उनके आजकल भाव नहीं मिलते भैया। वही चौड़े से घूमत है इधर सीना तनिया। हाँ, हाँ, वही कही थे। जान पड़ते कि हमरे लोग के शादी ब्याह कबो होबे ना करी। अब वो जान तो का, उनका दे देना 500 रुपया उधार। हाँ। कहूँ जात रहे, तो कहिन कि भैया हम तोहार दे देब परो। अब तब से उनके घरे हम जाइत है, तो जानत हो का बहाना मारते हैं? हाँ। कहते, "बाबू, तई हम ज्यादा बिजी हन, हमार बियाह तय है।" तो हम कहेन, "ठीक है, तू करे रहो बियाह भैया, अब दोबारा मांग्यो खर्चा तो पता ही तू का पृथ्वी पेलन।" वो ना दे भैया, ऐसा हमरो लिया है का, वो तो 1000 रुपया ना देने अभी तक होइगा। हम कही थी है भैया कि ना हो तो तोरे लोग चला चलते, हमार पैसा कोनो में दवा देते बाबू। हाँ, तो वो जबरदस्ती करे कोई तब दे हैं, कुछ असर मारे कोई तब दे हैं। हाँ, तो चलो तो तई उनके घरे चली और फिर ओकरी यहाँ देखी, कह दी अगर पृथ्वी पेलन का कह दी हमार पैसा दिए को है, तो बताओ, और ना दिए को तो बताओ, सीधी उंगली से घिउ ना निकरी, तो उंगली हम टेढ़ी करे जानित है। हम घिउ ना गरमाए, हम उंगली टेढ़ा कर ले, मार दे पंप वही गोंडा चौराहे पर फूल जाइए। सही बात, समझ ली? हम छोड़ब ना। चलो तो पृथ्वी पेलन यहाँ तक देखिए, हाँ, ठीक है, ओके। पृथ्वी पेलन, ए पृथ्वी पेलन। कहाँ हो भैया? का हुए हो? का हुए? हाँ। मने पैसा हमार देबो कि ना देबो? पैसवा? हाँ। किस पैसवा? किस पैसवा? 500 रुपया जौन उधार लिया रहा। 500 रुपया उधार लिया ना? हाँ। पृथ्वी पेलन भैया, हाँ। कि मने यह समझ के, आपन समझ के तुका हम 500 रुपया उधार दे दिहन, अब तोहार बियाह तय होइगा तो तू कहा तो कौन पैसवा, ई कौन बाबू? कौन पैसा? हम तो जानते हैं तू कब हम पैसा दियो रहा। कब दिहन ना? देखो, हमारा नाम है पृथ्वी पेलन। हाँ। पैसा दिए बिना यक हम। सुनो, तोहार चाहे ना हो पृथ्वी पेलन, चाहे उधम धकेलन, जाने? हाँ। अगर सोझ अंगुरी से घी ना निकली, तो अंगुरी हम टेढ़ा करे जाने थे भैया। तो कई जो टेढ़ा? गोंडा चौराहा ना, ना पैबो। हम तुरहुक जानी थे। अच्छा। हाँ। नहीं तो तू ठीक है, तू मिले, नहीं मिले तो खरियाने को तो बताई। तू पहले बता, कौन चीज के पैसा? कौन चीज पैसा? हाँ, पैसा। जब हुआँ रतिया रतिया जा रहे हो, साँय साँय बतवात रहे हो रजब तरह, अपने मेहरुआ से जो नहीं दिहावत है भाई, तो रिचार्जवा के कराई दे रहा है? बड़ा बड़ा कि जब तक रिचार्ज नहीं कराए, तब तक भैया बाबू, दे दे 5-6 रुपया, दे दे 5-6 रुपया। तो मजा नहीं लेते। मजा ले रहे हैं। हम कौन मजा ले रहे हैं? कौन मजा ले? तब काने ऐसे बगलिया एकदम का कहती हो, का कहती हो? तो मैंने सुनो, का कहती हो? तब तोरे मोबाइल, तो नहीं, तोरे मेहरुआ के बतिया तोरे मोबाइल सुन लिया, तो मतलब हमार पैसा ले लेबो तू? हाँ, ले लेबो। तू चलो खरियाने को तो बता। चलो, चलो, चलो। हाँ, बड़ी क्यों बना घुमाते। बताओ, का कहत रहे हो तू? खरियानो माइकिन का बता? ई बताओ पृथ्वी पेलन भैया, बताओ। कि मने तुका हम अपने समझ कर्जा दे दिहन, तो तोहरे मेहरुआ से मान लो तनी भर मोबाइल पर बतवा लिहन, तो कुछ मने ओके लरी मोती ओके सोना हम झार लिहन। तनिक भर बतवा ले हो। नहीं। रात रात लिहा बैठ, लिहा बैठ परा रहत रहे हो मोबाइल। अरे। तो बताओ तो कि तनिक भर बतवा लिहन हम। मेहरारू हो तोहार बतवाब हम। तब आओ। मने विश्वास करी कोई, कोई पब्लिक विश्वास करी है बतिया के? जाओ हद कह जाओ, हद कह दियो। 500 के रिचार्ज में तो 1000 के लेबो तो हम का करियो महन? 500 के? तब और का? तो ये बताओ। देख लियो, हम पैसा देब ना भैया, बताई देत है। हाँ। और जोन तुम्हार करे को कह लियो। अच्छा। और शादी ब्याह तय है, और ज्यादा हमार डिंग डांग ना तो एक बात यहाँ जान लियो, अगर हमार कर्जा तू ना दिहो, हाँ। तो तोहरे लोग भैया इतना सुन लियो कान खोल, तोहरो बियाह हुस हो जाई। भांवट मारे बिना हम तोहार बियाह होए ना देबे का, जान लियो। अरे तू हुस करइबो हमार बियाह में? का है? तू ही। मेहररुआ तोहार हमरे कहा मानी। एकर समझ ले तू। तू भाई ना जानतो कि हमार कहाँ तक पहुँच है। हाँ। मने 500 रुपया दे दे तो का खरीद लियो मेहररुआ का? मेहररुआ का करे खरीद लिहन? तुमका दिहन तो तू काहे नहीं कर्जा देतो? वैसे कही दे तो कहती बाबू दे दिए हुए। अब तमाम पैसा हम पियाए बैठन तोरे लोग का, पैसा जब देखो तो हमार शादी तो होगा, अब का करबो? हम ना दे पैसा, जौन कर कह लियो। का? एक चीज हमार ऊ है, वसूल हमारे एक है कि जिसका मैंने लिया, मैंने कभी नहीं उसका दिया। अच्छा। हाँ। अंग्रेजी ना बूको, अंग्रेजी ना बूको, जानो, हमहू अयोध्या फैजाबाद गोंडा किनारे वाले भैया होई। हाँ, हाँ। हाँ, ऊ करव ना, हियाँ चौहद्दी मा लाई लखनऊ, गोंडा, बलरामपुर, बहराइच, फैजाबाद, तुलसीपुर, पचपेड़वा, सबे हमें पहचानत है, अंग्रेजी ना बूको। अच्छा। हमहू बहुत बहिरे के नवायन, 4 दिन परदेस चला गया तो अरबी तरबी माथो झारत हो। अच्छा, अच्छा। हाँ, ऊ पैसवा गर्मिया अरबी तरबी झारत हो ना, पैसवा गर्मिया है तब। देखो कमलेश भैया, हमार शादी तय है, और दिमाग हमार ना खराब करो। तो शादी तोहार हुस समझो हम करे, होई ना दिया। अगर हमार कर्जा ना दिहो तो। कराई दो, का? कराई दो। देखी तो हम कितना दम है, कराई देते हैं। तब तू ना मनबो। हम पैसा ना देबे। ना देबो? ना देबे। ठीक है, ना दियो। ना दियो। नहीं, ना दियो। तोहार? हाँ। तू गोंडा चौराहे पे आ जाओ, आ जाओ तो तू कई का लेबू गोंडा हमार? गोंडा तोहर का कह लेब? हाँ। ना बात जाए, बाजा वही चौराहा पर ना। अच्छा, अच्छा। तो एका जान लो हम। गोंडा हमरे विधायक चाचा का है, ठीक है? हाँ, गोंडा विधायक तो हमहू सबे पहचानता, छोट बड़ा गोंडा के जितना लोग है, जानो? हमहू चमड़क जितना बाजा है बजावत जानी तो तोहरो बाजा बजाई। अगर आई जो गोंडा ना तो फिर आई ना पाइयो। ठीक है। ध्यान कह लियो। मिलो तब। तू आए मिलो गोंडा। चौराहे गोंडा। आओ हाँ, गोंडा। मिलो। ये पैसा नहीं दे हम बड़के आए हैं। करे को जोन कह लियो। नहीं, तुमका, तू जवन कहत हो ना, ई मोछिया हम बनवा दे, मोछिया अगर पैसवा ना ले लिहन, असूल लिहन तोरे ना देबे पैसा, जा। तो तोहार बियाह ना होई, मेहरारू तोहार जान लो भागी। देखी तो तू ना हाँ, तोहार बियाह ना होई। हाँ, चलो। तू ये है। हाँ, ये पैसा ले, पैसा। 4-4 बजे बल लगाए मोबाइल बतवात रहे मेहरारू तुमरे, तब हम कुछ नहीं कहने, आज 500 रुपया मांगे आवत है। अरे मार दे पंप फूल जाइए, कहियो दिमाग हमारा खराब बा तो इनका। और ब्लॉक में चाचा कहे लदवाए देबे, चला जाइए थाने में यहाँ। बड़का है नेता बना है ये। इनके नेता बन।